5 लाख रुपया खर्च किया ई प्रधानी में। अच्छा। जब तक 10 लाख रुपया कमा नहीं लेब, तब तक को काम ग्राम सभा में कराउब ना। ए, प्रधान, रुका, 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 रुका। का बात है, तो आफत है घेरे यहाँ। आजकल बहुत उड़त है। का राजू, आसमान चिरई भई, का उड़त है? अरे, हम एक शिकायत सुनत है। कौन शिकायत है भैया? अरे, मंगरू के कॉलोनी दे रहा है, 1,20,000 वाली में ओके 60,000 दे रहा है, 60,000 चाप गया। का करे यार, पेटे में भूख लाग रही बहुत तेज से, चाप गया नहीं मारा। हाँ, और ओके जौन बा चार छह ठी छगड़ी, हाँ। और जितना मुर्गी मुर्गा जिया रहा, सब वही में गिर के खत्म हो गया। अरे राजू, ओके इंश्योरेंस रहा, ओके पैसा मिल जाए। कुछ ओके ना रहा, ओके कुछ मिलबे नहीं करे। तब फिर का भा ओमन फिर अब? अरे का भाई, मतलब कच्चे गारा से जड़वा दी, 60,000 में का करबे करे वो? ओके तकलीफ देख के मंगरुआ के ना, हाँ, हाँ, हाँ। हमार छाता फाटत है। छाता फाटत बा? हाँ। गलत ना है? नहीं, गला ना है, नहीं, बाकी छाता फाटता है। हाँ। और ओका 60,000 वाले में बनाए है, तो ओका बेचारे कहाँ है और कोनो योजना के अंतर्गत कोनो चीज दे दे ओका। का करी यार, जब एका लेहे यहाँ एक वोटे के पीछे 3,000 रुपया लेहे, तो का करी बतावा? अरे, तो यार दोबारा प्रधान होबो न करबे। अरे यार, काहे ना हो, बताओ, बताओ। ऐसे होबे, ऐसे सबका करबे तो। तो ये बताओ, जौन छगड़िए यहाँ जियत हैं कि मर गए हैं? अरे, वो सब उनका अस्पताल में एडमिट कराए दे हैं। कौन अस्पताल यहाँ है? अरे, यही कूड़े भार ब्लॉकवा में। तो ओकर देखो जाके पे ना सार, उठो दे अगली बार लागत है। तू तो न दे, वो तो कहत रहा कि न देबे। चला ठीक है, चला फिर अब देखी तो के घरा चल। हाँ, चला ओका भैया करके, ओका कौनो जुगाड़ कर दिया ना। ठीक है। हाँ, ठीक। जवन जवन दरहा धाई दे यार, तेल ये सार खूनो बहाए लाग। का भा हो? का भा? देखा तो है यार। अरे का उठाई? तुहू को उठाई, वहू को उठाई। पहले साइकिल ये उठावा भाई। अरे दोनों सतवे उठा ली यार, इतना कमजोर हमका ना समझा करा। का भा? पता न रोहा और रहा सब फाट फूट गया। कैसे का भा? यार जोन जोन गड़हा उकर दे यहाँ एम्मे, हाँ। सब प्रधान में कमी बा ई सब। ना एका माटी डेराए पावत है, ना एका का में एम्मे कुछ भरा पावत है। ई सब कंप्लेंट प्रधान के कुल मिला के गुस्सा लागत बा उनके ऊपर। हाँ, तो कुल तो कमी है ये बा उनके। अपने देखे हादसा हो गया बहन, ओके छत ओइ दिन गिर पड़ा। हाँ। यार, हमार ना रोवा फाट के बा। हाँ। हम चल ना पउबे। अरे, तुम्हें एडमिट करा दी। एडमिट? ला, ला, पहले साइकिलिया ना ले चला। हाँ। पहले हमका ले चला। हाँ, और साइकिलिया खड़ी कर दी, तब ले चल तुमका। हाँ। रुक जा, इनका खड़ी कर दी। कौनो तू लड़का लाग ना है यार, कैसे तुमका ले चली हो? हैं? कैसे ले चली हो? ऐसे लेके चला हमका। हाँ। और साइकिलिया? और साइकिलिया मोह ना करो, तू अपन मोह करा यार। जौन है। ले चला हमका जल्दी। अस्पताल में लागत बा, हमहू बीमार हो जाए, तुमका ले चले ना। यही एरिया बा। कौन एरिया? इधर ही, इधर ही, इधर ही। अच्छा, अच्छा, ले चला। चल के पट्टी उहे करा दे। चला, चला भैया। जल्दी ले चला, खून चुअत बा। हाँ। अरे, हमहू गिरइबा तू। दादा, वो चटाई कहाँ है? अरे, अरे भैया, ये कैसे हो? कहाँ है भाई? गिरा पड़ा रहे, हम इनका उठा के लेके आवत है। अच्छा। हाँ। ये गोड़वा में? हाँ, गोड़वा का नरोहा रोहा सब फाड़ डारे हैं। चले ना पावत हैं। बिल्कुल, अरे पूछा कैसे का भा? का भा भैया? ये कैसे भा? वहीं पानी भरा रहा, वहीं गिर पड़े साइकिलिया लेके। अरे कैसे चलते रहा जौन गिर पड़ा? हम तो पुरनिया में नहीं ना गिरी, तू कैसे गिर पड़ा? अब गड़हा गुड़हा बात का करी, प्रधान के सब कमी है। तो प्रधान के कमी है तो प्रधान के का होए के चाही? अब का होए, उनका हम प्रधानी उनके छोड़वा लेबे। इतनी बड़ी ताकत है। हाँ, इतना इतना गड़हा रास्ता भरे में बा, ओकर माटी ना पड़वाइन, ना ओकर रिपेयरिंग करवाइन। कुछ करत ना है प्रधान। देखत हा, उनके छत बाहर आए पर तीन छेकड़ी और गाँव के बाद उनके मुर्गी मुर्गा सब दबाई गए। और देखत हा, आज हमहू चोटाई गए, फाट फूट गया। तो ये प्रधान कमी है। और का? तो प्रधान से मिला फिर। जा बुला के लेके आओ प्रधान का तो। हाँ, जाते भाई, प्रधान लेके जा, आओ, जा, प्रधान लेके बुलावा। आओ। अरे, ऐसे क्यों मर जाए भैया, ये तो टूटे जाता है। जाते प्रधान बुलाओ। जा। प्रधान जी, प्रधान जी। और का हाल बा भैया? हाल चाल ठीक है, नहीं जौन झुनझुन है ना। यार, भाई, तू रस्तों में लगती के लपका चलावत है यार अरे, तू। इतनी शिकायत तो हर बार का बताई। अकात पन्ना भरिए? अरे, पन्ना का पूरा रजिस्टर भर जाए, इतनी शिकायत है। का बात है, बताओ? अरे, कहत रहे कि इतना रोड कैसे गड़बड़ बन गवा कि वह भारा परे। के भारा परा? झुनझुन। बचा है, चला गया ऊपर? नाही यार, बचा है, फ्रैक्चर वैक्चर हो गया है। वैसे रोडे बनवाए है, जो माने फ्रैक्चर होए। हाँ, उनके पिताजी बहुत तेज बिगड़ा है, कहता आपकी प्रधानी आई जाए, जी, जी है, बताओ उनका। अरे जीत लेबे, ललकार फिर देखे। जीत न पउबे, अगर हमारा पूरा गांव खिलाफ होइगा है। हाँ? हाँ। तो यार, और उनके पिताजी कहे हैं, प्रधान का कह दे, वो आके नहीं यहाँ मिल ले। उनके घर से खुद यहीं मिला यार। हाँ। और का? अरे कम से कम जाए के दुआरे देख लेके चाही ना, अब जो कि फ्रैक्चर होइ बा, केउ बेचारे कहाँ 100-200 के मदद कइ द्या, अस्पताल पहुँचा द्या, ये प्रधान काम आता तबे आगे वोट पउबे ना, ठेहुन पउबे वोटवा। अरे यार, का करे हम पहुँचाई यार, उनके घर से खुद जाए बला के देखावे। सरकारी अस्पताल है, हमारा खुला बा वो। अरे तो सरकारी चीज, हर काम सरकारी रहे, रोडवा वोडवा सरकारी नहीं आए, उसे गड़बड़ बनवा दे। इनका जौन बा, जौन सथवा ले आ। अरे हमारे पीआरओ हैं यार। पीआरओ हैं। सबने देखभाल करत हैं सब चीज के। तो पीआरओ के चाहे कुछ तुहें दिशा निर्देश दें, सही काम के ताहीं। दरअसल इनका कम रुपया में रखे है ना। अच्छा। एक बार निर्देश ना देती ने। अच्छा। नाम है पब्लिक में दिखाए बस। बस साथे साथे चलें। सुबह केवल चाय पानी पर रहत है। तब कहो ज्यादा चोटाई के बाद झुनझुनवा हो। अरे एकदम फ्रैक्चर हो गया, हड्डिया हड्डिया बहरवा दिखाती है। ये बतावा, जब 2000 रुपया लीन एक गोटे ना जाने ही। हाँ, तो वो अच्छा पैसा ले रहे। और का? एक मारा नीक टहलिया कहीं देता। अब जो है 5 लाख रुपया खर्च किए ही प्रधानी में। अच्छा। जब तक 10 लाख रुपया कमा नहीं लेब, तब तक आपको काम ग्राम सभा में कराऊं मैं। अच्छा प्रधान जी। हाँ। हम बताए के चला जाते हैं, अगर अगली दांव फिर जीते के होए तो चला जाए, ओकर देखिए, कुछ हदत मदद कर दिया। चलो ठीक है, जा देख लेबो का भाई फिर। हाँ, इस बात में चला जा। ठीक है, चला। प्रधान जी नमस्कार। नमस्कार। का भैया, का बात है, आज कुल गाँव वाले दिखाई पड़ता है, कहियो ऐसा ना दिखान रहे। अरे जौन सगरा खुदाए है। हाँ, काल के सगरा। भैंसिया बूड़ के उतरियात यहाँ। उतरियात यहाँ? हाँ। और राजू इतना बढ़िया सरोवर सागर खुदवा रहे हैं, किसके भैंस उतरियात गया? अरे यार, यार, झांखर करवा दे होते हैं, रुधवा दे होते हैं। हाँ। प्रधानी मतलब का होता है? यार, वो झकरवा ना करवाए यार। तो का करवाए दे ना। मतलब सबने गाँव वाले परेशान हो गया हम। अरे सब परेशान है, हम ही ना है, सब परेशान। चलो अब जाए गाँव एकदम राउंड मारे, ठीक है। प्रधान जी, जय राम। जय राम। ये बतावा। बैठा, बैठा पहले। का बात है? बैठा तही, हम प्रधानी बहुत देखेन, लेकिन तोहरी के प्रधानी ना देखेन। का होइ गया राजू, ना सब नाराज अरे, है यार। इतना पब्लिक खराब है बा, चारी बार डाले में नोला, एको कुछ बनौते ही नहीं ना। अब हमरे मतलब लेटरिन तुहें कहिया फार्म देन है, अब पतोह जात ही जंगले में तो ये शोभा देत है। अरे यार, चिंता न करा, इज्जत घर तहार जल्दी बन जाए। ना, ये ए, पियारो, सोवता है यहाँ? का बतावा, इनके फार्म इज्जत घर में डाले रहे कि ना? ओ, इनके तो नमो भुला गए यार। जे यार, मरबे, मरबे तू नाक कटा देवा, अबकी प्रधानी हरवा देवा भाई तू। प्रधान जी। नहीं, अबकी इनके प्रथम काम होए भैया। प्रधान जी, यस काम के है प्रधानी ना चले, काहे से हम 35 साल से यह प्रधानी देखत ही। हाँ। और आज हम तोहार प्रधानी अब चल ना पाए थे, जो हम बिगड़ जाब तो। तो चाहत का होई बतावा, हम चाहत है कि काम साफ करा भाई, प्रधान है तो। अब 3 घंटा होइगा बुलवाए, अब ना ध्यान दीन, हमरे ऊपर कितनी करा है बा। अरे ये पब्लिक आदमी उन्हों डील करे पर तोरे घरे लेखा ना, तोरे घरे आदमी पहुँचा रहे हैं, ठीक है? चला ठीक है, लेकिन कि अब काम सही करबे तबे जितबे, ना तब के जीते न देब। तो चला देख ली तार का का खराब बा। हाँ, चला। कुल गाँव आए मारे गोड़ डाले दुआर। बिल्कुल भाई, जनता ना देखबे ग्राम सभा का हाल चाल, तो तू कोनो प्रधान न बन हमें जाए। लगता है चप्पलो खींच के आवता हो। हाँ, हाँ, बिल्कुल होइगा भैया। चला। ना चला, आपकी तोरन घर ना आवत ही। हाँ, बिल्कुल। चलो, चल, बैठ गया, जैसे खाए अंग्रियात आई हैं। दादा। हाँ भैया। बुलाए के आए प्रधान का तू? हाँ। अबहीं देखाए ना परिन। अबहीं तक कहीं चला देखे चलते ही साथे। अबहीं तक ना आई। देखा ता कैसे नाली पूरी भटी बे। अरे बिल्कुल, अब बहता ना पानी। पानी काव बहे? हाँ। एमे काव कौन बड़ा बड़ा मेघा ही मला है, काव बहे? सही है। पानी। हाँ। देखा ता कितनी गंदगी बे। बहुत गंदगी है भैया। इनका काव बताई हम। इनके प्रधानी चल ना पाए। का प्रधान जी भाई, टाइम मिला है? अरे भाई, बहुत काम रहा, जाना सब निपटावता आवत है। और निपटावता है, कटहर निपटावता है। का हो गया, का रोबात आ हमने इतना यार? बात है ये, देखा था हमार गोड़ सोड़ सब एकदम फ्रैक्चर हो गई भाई। प्रधान हो गया, बहुत बड़ा नेता हो गया तू। अरे यार, पता है नेता भाई बने हैं। हाँ, और एको काम कराया, देखा था, जाके देख के आओ कितना पानी, नाली में देखा था कैसे किया रेंगत बा, देखा पहले, देखा। अरे यार, दवाई छिड़कवा कह रहे हैं, छिड़की ना साल लगाता है। जौन जौन पौआ पौआ भरे मेघा बैठा हूँ मैं। मेघा बैठा तो का खाई ला यार, और का बताइए, रोबाता है यार। हाँ, मेघा खाई ली बताओ था हम। तो का न रोबाता है? देखा आया होगा, देख लेना, कब देखे ना। उतरा हो। हाँ, उतर के देख लिया भैया, कायदे से नदिया वदिया। मारा इतना कंप्लेन मारे, हमारा सब दुआर गोड़ डाला सब दिन। अरे यार, दोबारा भैया, जब मुसीबत हुआ तब ये दुआर गोड़ देखा कैसे नाली बनवाया। फालतू तोहरे हियाँ आई। देखा है का? हाँ यार, ये तो बहुत बड़ा बड़ा मेघा किया पड़ी यहाँ होए। 6 महीने से का जब झरवाए ना हाथ का होए, आषाढ़ महीना। हाँ, पियारो, इधर आओ यार, कैसे काम कराते हो यहाँ पे यार, क्या काम करे भाई? देखा तो यार, कितने मन मेघा मेघी हो गया, एमन लव करता है दोनों जने। काम तो करवाते ही हैं, अब हर जगह एक ही आदमी थोड़ी पहुंच पाता है। 20 गाँव का, 20 गाँव का पुरवा है। डायरी में नोट करा। ला भैया, डायरी में का नोट कराओ। चला ठीक है, एका जौन है ना, मनीराम भैया, एका इनके नोट करा, नाली रिपेयरिंग होइ जाए। और चला देखाई हुआँ कैसे पानी भरा बा बीचों बीच सड़क पर। चला यार, देखावा, मारे कचर कइ दिया यार। काव कचर कइ देन, देखत है रोड का कंडीशन होइ गई बा ई। मारे यार फुकवा दे यार रोड सब। ये आए हो? ये आए। देखत है मैं कै हाथ गहिर बा। अरे यार, का गहिर बा यार, मारे कचर कइ दिया, ये थोड़ा पानी का भर गया, मारे। पानी ना भरा बा। तीन कुकुर बिचला गई, गिर परी सुबेरे। गिर परे? और का? गोड़ बचा बा, टूट बा उनके? नाही, वही पुछिया में थोड़ी सी लाग बा बस। चला तो काम चलाओ आपका। कहत रहा कि हमार सीसी अब की बनवाए देब, 6 महीना तहा प्रधानी रह गए, अब का करबा? यार दरअसल बात जानता, खर्चा कुछ कमाऊ देबा, हम सबका मारे गाँव कच्च कइ दिया। 6 महीना में खाता सीज होइ जात तो का करबा? अच्छा चला ठीक है, दरअसल बात ना, एक ठी लाग रहा नरेगा काम, रोड बनत रहा। हाँ। एका रोडवा के मटिया खोदवा के हुआँ बहाई देहन। हाँ। एका रात बिरात एका कई डारा। सुना, अभी के भैया? हाँ? एका कुछ बताया जिन। अच्छा। रात बिरात जेसीबी लगाओ, एकदम प्लेन करके एका आरसीसी करवाई दो, ठीक है? कहाँ अगली साल प्रधानिया फिर जीते के बा हम। ये काम रहे तो आराम से जीतिन जाबे, तू जे तोहर सहूर देखात बा, जीत जाबे तू। जैसे तब की 5000 ले, वैसे 5000 फिर लगी है। कुछ बताया जिन लेकिन। तू अब की 10,000 दिया लेकिन। 10,000 दिया, मुखिया खाता में जमा कर लिया, एफडी करा लिया। अच्छा। तुम खुश, तहार मलकिनो खुश, ठीक है? कुछ कहा ना, ठीक बा? चलो ठीक। अरे वो नहुक देबा के यहू अरिया के। अरे यार, कुछ पर्सनल बात होती है, चुप रहा तू सब। अच्छा। एकर ठीक है, एकर रात में रोड बन जाए, सबका समझाए दिया, लेकिन वोट जीत दे देगा। असल बात हमारे एकरे मारा बातचीत करता है ना। हाँ। गउँवा भरे में सबसे ज्यादा हमहीं उपद्रव मचाए इनके ताई। अच्छा, सबका वोटवा के पैसवा तू ही ना अकेले लेत है। तब है तो ये रचिन दे हैं। तब है रचिन दे। चला ठीक है, इनका सबका समझाए ना तो वोट बैलेंस खराब होइ है हमारा। ठीक बा? चला। चला, चली, चला हो, देर होत बा, एका बला के चलता पट्टी करा देती, ठीक बा? हाँ, चला भैया, चला। चला प्रधान जी के साथ ले चला भैया। हाँ भैया। इनके घाम लाग जाए भैया।